जब हम पैदा भएन है, अच्छा। तो आकाशवाणी भय रही कि तोहरे घरे क्रांतिकारी लौंडा पैदा होत बाटे। हाँ। ठीक है, और जब हम 12 साल के रहेन, तब से हम अद्भुत कला देखावे लाग रहेन। अच्छा। हाँ, एक दाँव गएन ताले मा, ओमन मगरमच्छ रहे। हाँ। सब लोग भागिन, ओमन कई जने चोटाइ गए। हम कूदा, मगरमच्छ का बांधा ऐसा अंगौछा से अपने, हाँ। और लाइ के सारे घरे पटकेन। अच्छा। ऐसे ऐसे बहुत हम कला देखाएन। हाँ। ठीक है, और बिना लेकिन 70 वाली पिए हमरे शक्ति नहीं होते। अच्छा। हाँ, एक ठे 70 वाली पी लियो ना, तो जैसे वो होते ना बूस्टर डोज। हाँ भैया, तो का हो? हाँ, तो तब से हम भैया पूरे क्षेत्र में अपने नाम से चर्चित होइ गए। अच्छा। कि गड़बड़ भैया जहाँ रहते, वहाँ सब काम एकदम सुंदर होत है। वाह। हाँ, और अब हम सोचित बाटे ना, हाँ। कि अब राजनीति में एंट्री ले ले। अच्छा। जितना सारे नेता नेतुक्कड़ हैं, सबका बहिरे कइ दी हम। अच्छा। ठीक है, और ये पप्पुआ सप्पुआ सारे इनके देखे पता नहीं काहे इतनी गुस्सा लागत है, ऊट पटांग सारे बोला करत है, पता नहीं का पढ़े लिखे हैं। हाँ। तो अब हम राजनीति में एंट्री लीत बाटे, और अपने गांव में, पूरे गांव में बता दियो कि जेकरे घरे कौनो दिक्कत हुए, हाँ, हाँ। हम पहुँचबे, केहू के मेहरारू कौनो दिक्कत हुए, वहूँ हम पहुँचबे, पूरी सेवा देबे। और गौना के ताईं भैया लोग के लिए का करबो? गौना देशवा में जौन है। हाँ, हाँ भैया, अरे हम गौवा देशवा और सबके ताईं सोचे हैं, हित व्यवहारिक सबके ताईं सोचे हैं। हम ई सोचे हैं, गली गली में हम जैसे विधायक बनबे, तुरंते हम दुई टोटी लगोबे। काहे का? एक में दारू आए, एक में पानी आए, जेका जौन मन कहे तौन पिए। हाँ, हमरे राज में सब सराबोर रहा एकदम से। और अच्छा, ये बताओ, 70 रुपया धरे हो? नहीं भैया, 70 रुपया तो नहीं बा। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ, एक ठे हमार जमीन बाटे, लेबो का? नहीं भैया। अरे, एक्के जमीनिया 10 जने के बेचे है, ई लड़ाई मार डाले एक आध दिन सबका। दादा, सोहावल जाग रहा है। अरे तो जाओ भैया, जहाँ तुम्हें जाए को है। का सबसे बताओ जाबो? और चौंकाए दो चूतिया फालतू है। कहूँ ध्यान मनई लगाए हुए है, तो का परेशान कर देबो? खेखार दिए के चाही, गोहराए दिए के चाही। नहीं, हमारी कहे का मतलब रहा है कि ई रोडिया सोहावल जाए। नाही, सोहावल ना जाए। अच्छा, कहाँ जाए ई रोड फिर? रोडिया कहूँ ना जाए, जहाँ जाए के होए, तुहाँ जाए के पड़े। पगला है यार एकदम से। अच्छा, लेकिन दादा, इतना गुस्सात काहे हो? प्यारो से तो बता सकत रहो ई बतिया। फ्रस्ट्रेशन बा भैया हमका, हमरे मेहरारू के तबीयत खराब बाटे, कई दिन से हम टेंशन में ना कुछ खाए पी पाई बा, ना हम सोए पाई बाटे। बैठो बताई कतनी तकलीफ में हन हम, कतना कष्ट में हन हम भैया। हमरे मेहरारू का डॉक्टर अंग्रेजी में कुछ बताए, पता नहीं कौन बीमारी होइ गए। ठीक है, अब ओका ऑपरेशन करावे के बाटे, बहुत रुपया लागे। हम अपन खेत बेचैया है नहीं ठोरे, खरीद लियो तो हमार काम होइ जा भैया। अब खेतवा दादा, ऐसे रोड वोड किनारे रहा तो मनई खरीदत है। अरे भैया, एकदम रोड के किनारे है, और जान लो ओमन एक साल तू आलू बोबो, 4 साल सार फायदा होए। वो तो बात ठीक है दादा, लेकिन ऐसे जमीन में इतनी महंगाई बा, अब उतना पैसा बा नहीं, कहूँ सस्ती वस्ती मिले तो सोचा जाए। अरे भैया, पहले चल के हमार प्लाटवा देखबो, पूरा हम प्लाटिंग कराए देहे हन, जौने औने पौने दे देबो, वही में ठीक रहे। कम से कम हमार मेहररुआ तो बच जाए, तहार चाची जिंदी तो रही है भैया। हाँ, हाँ, ठीक है दादा, परेशान न हो, सब सही होए। चलो, चलो, देख ली थन। हाँ, ठीक लागे तो ले लीन जाइए। अरे, फालतू में रोए लागत हो। आओ। हम रोई था तो हमार नाक चुए लागत भैया, यह एक समस्या है। अरे हियाँ से पूरा भैया प्लाटे रहा, सब बिक गवा है। 3-3 हजार रुपया स्क्वायर फीट बिकान बाटे। अच्छा। हाँ, ये है एक्के प्लाट बचा है। ये ठीक है, फ्रंट पे तो है ही है। हाँ, चौराहा है भैया, पूरा चौराहा। का भाव है? अब बताएं तो भैया, 3000 में सब बिकान है, 3000 स्क्वायर फीट में। दादा, अब 3000 में ना ले पउबे, छोट मोट नौकरी करे वाले आदमी हम। हाँ। फिलहाल केहू मिले तो हम बतउबे, ठीक है? हाँ, हम चली था हम। अरे हे भैया, आज तू कौन हिसाब से दे सकत है यार? अब का बताई, कुछ कम लगाओ तो फिर सोची। का भाव? अब 100-200 रुपया हुआ तो फिर सोची। 100-200 में 500 रुपया में ले लियो, भैया, चौराहा, मेन चौराहा पर भैया। जब चाहबो यार, चार गुना में बिकाए। नुकसान तो नहीं बा 500 में? अरे, ठीक है, लेकिन देखो, नाम हम कराई, सब खर्चा तोहार आई भाई। हाँ, कौनो दिक्कत नहीं बाटे, लाओ, जौन कुछ बयाना बट्टा हुए, दे दियो। अब ज्यादा पैसा लेके बहरियान नाहीं हन। हाँ। यही 15,000 रुपया है दादा, अब कुछ बोले ना लेकिन अब। चलो, ठीक है, कौनो बात नहीं। 15,000 है। हाँ, हाँ। तो कब मिली हम? अब काल मिलो। काल सुबेरे? हाँ, हाँ। ठीक है, मालकिन के नाम करउबे अपने हम। हाँ भैया, मालकिन के नाम करावे के चाहिए, ओसे थोड़ा सस्ता होइ जाए, वहीं कचहरी में मिले वहाँ। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, आज समय से आ जाए। हाँ, हाँ। काम बन गया। चलो, बढ़िया है, मामला सेट है। अहे भैया, हे। मेहरारू के मैं दुइ ठो सुंदर सुंदर फोटो लायो, आधार कार्ड ओरिजिनल, वही कचहरी में लइके मिलो। अच्छा, अच्छा। ठीक बा, मिलब हम 9 बजे मिल जाबे। का बताई, एक महीना होइ गए, कहूँ सार पैसे नहीं आवत बा। हे अभिषेक भैया, का हाल चाल बा हो? और दादा? बस ठीक है, कहाँ बहरियाने हो? बस जात रहन घूमत टहरत ऐसे। हाँ, का होत बा आजकल? आजकल दादा नीचन देख के चलता हन हम कि कहूँ पैसा मिल जाए, परा मिल जाए हमें। हाँ। हे भैया, डिजिटल जमाना है, गिरा पैसा ना मिले। ठीक है, और सब बढ़िया है घरे? हाँ। हाँ, लेकिन यार हमार ना ठीक बाटे, मेहरारू के तबीयत हमरे खराब बा, हम सोचित बा आउँ ना पौने आपन खेतवा बेच दी हो। दादा, तोहरे कहाँ मेहरारू है लेकिन? अरे अबहीं नई लाइन यार, अबहीं पिछले हफ्तवा। नई लायो तो कोनो नई बात नहीं है, सबके मेहरारू के तबीयत खराब होत है वो दादा। नाही, सीरियस बा भैया, हम लइ गन डॉक्टर का देखान, कहिस ऑपरेशन होए, अब पैसा कहाँ से आवे बताओ? ओहो, तो ओमा दादा हम काव कह सके थी, ई बताओ। हे मोर भैया, ओका चाहे तू खरीद लियो, चाहे केहू खरीदवा दियो, ठीक है, नहीं तो भौजी मर जइहैं भैया, बचई मेहरारू हो, नहु चली जइहैं, काव करबो बताओ? अरे दादा, इतनी महंग जमीन हम कहाँ ले पउबे? पैसा पैसा के मोहताज हन अइसन। अरे चलबो, पहले देखबो तो यार। चलो अच्छा, हाँ, खरीद लेबो, जान लो, चार गुना ज्यादा दाम पउबो, जब चाहबो तब वो का। इहे सब प्लाट आए भैया, सब बिक गवा बाटे, 3000 रुपया स्क्वायर फीट। इहे एक ठौरे बचा बा है। सब तो ठीक है दादा। हाँ। लेकिन हम 1 लाख रुपया दे पाउब भाई, एके। अरे मोर भैया, देखत हो यार, रोड के किनारे बा, सामने चौराहा बा, उधर रास्ता बा, उधर रास्ता बाटे, कुछ 19-20 और बढ़ा लियो। उ तो ठीक है, लेकिन हमें लगे 1 लाख रुपया बा, तो हम कहाँ से देबे दादा? और हम अच्छा, लाओ है दियो, चलो काल हम तोहे नाम बैनामा करीत है। अब नगद 1 लाख थोड़ो जेबी में लइके टहर। अरे जौन कुछ हुआ देबो। बयाना लेहे हन हम सिर्फ 20,000। लाओ, हम गिन लेबे घरे। और काल हमें लिख दियो, आए? हाँ, हाँ। अबहीं लिखवाए नहीं हनु जमीनिया। हाँ, लिखवावे। हाँ, हाँ, ठीक है। का हो भैया? के छील डारता भैया ई? दरअसल भैया कथा करउबे हन, एका लिखवाए रहन प्लटवा ना, त हम कहें भूमि पूजन कराए दी, तब फिर आगे बढ़ाई काम, बनवा उनवा घर वर। नहीं तो ठीक है, ऊ वाला प्लटवा छीलो ना आपन, ई तो हमार आए। जा भैया, बहुत मजाक करत हो। दरअसल ई प्लटवा गड़बड़ से हम ले हन ना, तोड़ तोड़ के भैया सगरो पैसा निपटाए दिहन, बस सिर्फ लिखावे के बाकी बा बस। तोहार दिमाग खराब है का हो? भाई निकाल चप्पल, मुँहे मुँहे बजाए दे भाई। गड़बड़ से का हम एक हफ्ता पहले नगद दइके, पूरा कैश दइके लेहे हन ई प्लाट हम। देखो भैया, ज्यादा नर्राव ना, ई प्लाट अपने मेहरारू के नाम कराए बाटन हम, ठीक है? और तुम्हें ज्यादा दिक्कत हो तो गड़बड़ से मिलो, हमसे ना कहो कुछ। मेहरारू के नाम कराए हो चाहे सड़बहिनी के नाम कराए हो, ई प्लाट हमरे नाम के है गड़बड़, और यही मा एक्को कुदार चले के ना चाही फरुआ। जौन जमीन का मैटर है, शुभ शुभ काम करथन ना, यही मारपीट हो जाता है, लेकिन हम मारपीट नहीं चाहे। चलो गड़बड़ से पुछाई दी, ठीक है? अगर वो कहि दिन कि हमें दे हन ना, तो वही ठाए तुम्हें गिरा के मारब। चलो। चलो, देखी थे आज। खैया से लगा दिया, शुभ शुभ काम करे आए हम। आओ। अबे पंडित का आधा घंटा बाद लेके आयो जमीन पे, हाँ। यहाँ बवाल आइगा बाटे। ए, ए, रुक जा, घबरा ना, ए। साफ साफ बताइ दियो, खेतवा हमें के बेचे हो ना? ए, अब जो रुक जाओ। कहाँ भागत? अरे, दोनों जने आधा आधा बांट लियो भैया, झगड़ा ना करो आपस में, ठीक है? अरे, बहुत तेज भाग भाई यार। हे भैया, दोनों जने समझौता करके आधा आधा बांट लियो और हमरे पीछे न लागा, हमें माफ करो भैया। ए, ए, ए। ससुर, गड़बड़ से भिड़े चला रहे। गड़बड़ का कब्बो पकड़ पाए रहा केहू कि तुहिन पकड़ लेबो सारे। सॉरी, सॉरी, सॉरी दादा, गलती हो गई। का सॉरी यार, धक्का मार देत हो, एक तो ऐसे हम परेशान हन। कोलियवा से कहाँ निकरत हो तू? अवै तू इन्हें के सुन। भैया, दरअसल बात ये है कि वो दुइये जबरदस्ती हमार खेत लिखावा चाहते और हम सोचे थे कि हम अपन खेत केहू नीके मनई दी। ठीक बा, हमरे मेहरारू तबीयत खराब बाटे, मरे वाली बाटे, तहार चाची मर जइहैं काल का तो। अरे ठीक बा दादा, ठीक बा। तोरे गउने खोए का होइस भाई? हाँ भैया, हमरे गउने खोए यार। अरे, ए, केहू पकड़, दादा, दादा, ठीक खड़ा हो पहले। केहू पकड़ा है भैया, ए, दादा, ठीक खड़ा हो पहले। हम चाहे भैया ना कि हमार खेत केहू नीक मनई लिखाई लिया, ठीक है, जो चार पैसा मिला हम उनका इलाजवा कराई लिया। दवाइया में ज्यादा पैसा लागे? हाँ भैया, बहुत पैसा मांगे हैं, ऑपरेशन हुए। अब जैसे 2-4 हजार के बात हो तो दादा हम दे दी, दबंग लोग केहू जे नहीं देते गाँव में। अरे 2-4 हजार के तो मसुइये बिकाए जाए वक यार। तो खेतवा कितना बा तोहार? खेतवा है 40 बाई 80 का। अच्छा, अच्छा। हाँ, पूरा प्लाटिंग व्लाटिंग भा है भैया, एक का प्लाट बाकी बा। अच्छा, कितना मांगत हो? अब बाकी तो सब 3000 रुपया स्क्वायर फीट बिकान है, अपने हिसाब से देख लियो पहले चल के। नहीं, महंग बा दादा, इतना हमार औकात नहीं ना हम। अरे कुछ तो देबो, तोहिन बता दियो। अब बतावे का वो देखी तो चलो बताई। हाँ, चलो देख लियो। चलो। यह सब प्लाट आए भैया, सब अपना आटे, ठीक है? सब बिकाए गवा है 3000 रुपया स्क्वायर फीट। यह एक प्लाट बाकी बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, अब देख लियो, जौन हिसाब से लगाए पाओ, लगाए के दे दियो। भाई, मजबूरी बा, नहीं तो हम बेचित ना एका। बतिया तोहार सही बा दादा। देखो, ऑपरेशन में तोहार कितना लागत बा, ई हमें नहीं पता बा, लेकिन एके हम दे पाउब, एक मुँह तो तुम्हें बता दी, 1.5 लाख। कुछ और बढ़ा लियो तो। चलो, 1.60 ले लियो, और का बताइए। हाँ। गरीब दुखिया हो, काल का केहू ना कहे कि गाँव के बुढ़वा का आदमी लिखवाए नहीं जमीन फ्री में ऐसे। नाही भैया, हमें तो पर पूरा भरोसा, तब हम उनका दोनों जने ना देन हम। हाँ, हाँ। ठीक है, तो कुछ बयाना ना दे दियो, चलिए, हमहू काल सुबेरे हुआँ मिलो अपने मेहरारू को दुइ ठो सुंदर सुंदर फोटो लेके और आधार कार्ड लेके कचहरी में मिलो। तो पैसा वहीं दी फिर? नहीं, कुछ तो बयाना आना दे दो। अब देखो, बहुत ज्यादा नहीं रखे हन, हमें लागत 50,000 है, काहे से कि निकला रहन कुछ काम से, कि भैंस खरीदबे हन ना, हाँ। वही पैसा रखे रहन। ई 50,000 है पूरा ई, तो 50,000 रखो, बाकी काल तहसील में दिए भाई। हाँ, ठीक बाटे। और सुनो, हाँ। अपने मेहरारू दुइ ठो सुंदर सुंदर फोटो ले आयो, आधार कार्ड ले आयो, और वही कचहरी में मिलो। हाँ, नहीं, ठीक बा। चला जाए? हाँ, हाँ, फायदे के सौदा है तोहरो, हमरो, का बताई। अरे भैया, इन्हन दू जने रहे, जौन जबरदस्ती हमार खेत लिखावा चाहत है, हमें बचा लियो इनसे। बहुत भाग रहे हो। एक मिनट दादा, एक मिनट, एक मिनट। ए, बहुत बड़का दबंग समझत अपने आप का ना। अब दादा के लगे पहुँचे से पहले तुम्हें हमारे लाश से गुजरे के पड़े, खून के एक एक कतरा चुआ दिया, लेकिन दादा के हाथ न लगा दिया तुम्हें, दू जने जान लियो का। बड़का हिम्मत होए तो लगा के हाथ दिखाओ, पटक के मारा बैठे यहाँ। एक थप्पड़ तो मार दियो सही लिहन, अगर दोबारा छुआयो बेटा ना तो पटक के मारे बैठे यहाँ, जान लियो। काहे मारे दयाल राम? का बताएं, उनके मेहरारू की तबीयत खराब है, ऑपरेशन करावे के बा। अच्छा। मेहरारू के दुइ फोटो सुंदर सुंदर मंगाए हैं। बयाना दे चुके हो? 50,000। 500 रुपया स्क्वायर फीट। 1,50,160 में पूरा फिक्स है एकदम। भाग जाओ, भाग जाओ, नहीं मार देब, एक थप्पड़ मार देब, गिर जाओ, भाग जाओ यहाँ सीधे अब। यानी हमार 50,000 डूब गया है। यार, इक्कीस आदमी है यार, जगह देखो वही यार, खेत बेचे बा, तीन आदमी तो हमें सामने बेच चुका बाटे ही। चलो, कहीं हेरी चलो। आज मिर्ची के टिंगा फाड़ दिया भाई, मिला तो ससुर ये गड़बड़। आज हमरे हाथ तक खून होइ जाए। ए भैया। तो है। आज हमरे हाथ तक खून होइ जाए यार, जान जाओ। अब फर्जी परेशान ना हो, उ पियक्कड़ आदमी बाय, दुनिया भर एक चूतिया बनाए बाय, और हमहू तुहू चूतिया हन जौन ओकरे बाती में आई गयन। अब जाए दियो, जौन भवा तौन भवा। हाँ, चूतिया तो बनाए दीस यार वो। तीन तीन आदमी एक एक खेत बेचिस यार, इतना हम टैलेंटेड आदमी नहीं देखे पहले लाइफ में। एक बात है दोस्त, दारू पिए वाले चाहे जौन जुगाड़ करे, पैसा जरूर इकट्ठा कर लिए थे। पिए भर के।